है मेरे को? छोड़, छोड़ मेरा हाथ छोटी, छोड़। बोल रही हूँ एक बार छोटी, छोड़ दे मेरा हाथ, वरना तेरा हाथ मैं तोड़ दूंगी, तोड़। याद है तेरे को कैसे बचपन में मैं तेरा हाथ तोड़ दी थी? चुपचाप ही हमरे संघरिया चला, ऊ बचपन के बाती रहे, हँसाई थी हम तोहारी हाथ तोड़ दिया पाए। चला हमरे संघरिया, देखी बुढ़िया के कैसन डंड मिलती बाटे। ऐसन लागत है बुढ़िया जैसे केतनी बड़ी पापी होई गई है। मुँह से एको बात ही ना डड़ियाती वकर। अगर जिलेबिया खाई लिया होती तब तो सूती जाती, सूती अरथी पे। ऐसन लागत ही हमरे पतोह न दुश्मन होई बूढ़ऊ टूढ़ऊ के। हमन के मानती जानती कमी है, आ पतोहियन से इतना डेराती है अपने, इतना डेराती है जैसे उनरे पतोह ना भगवान उतर उतर आई हैं। देवी देवता होई गई ही, देवी देवता। मैं नहीं जाऊंगी, तुझे जाना है तो जा और सुनना है तो सुन उनकी बातें। अगर मैं जाऊंगी, उन लोगों को थाह लगा, पता लगा कि मैं यहाँ हूँ, तो वो लोग पकड़ के पहले मुझे मारेंगी, फिर तुझे मारेंगी। जब से इस घर में आई हूँ, इज्जत कम, मार ज्यादा मिल रही है। चल, ते मार खाए लायक हइये है, त तोका मारी न मिली त का मिली? हाँ? गझा गुलगुला या लड्डू पियड़ा? जे मार खाए लायक रहती है, वो मारा ही खाती बाटा है। हाँ, ऐसा लग रहा है कि जैसे तुझे मार पड़ती ही नहीं, तुझे सब बैठा के तेरी आरती उतारते हैं। बहस ही ना करी, ढेर हमसे बहस ही ना कर, चुपचाप ही चल हमरे संघरी संघरी पीछे पीछे, आ देखा जावा जाए बुढ़वा काव कहती है बुढ़िया के। आय, मोटकी त यतनी चुप्पी है, यतनी चुप्पी है, वहाँ कुछ बोलिस नाई है। अब बुढ़िया ओकरे पीछे पीछे भागिस, जैसे ही लागत है हमरे नागिन हुई, हमरे नागिन हुई, हमन से भागत है दूरे दूरे न डस लिया बाय। तू नागिन है, लेकिन तुझसे डबल टिबल जहर वो जो ललकी दखिनैया मोटकी है ना, उनके अंदर है। बात कड़वी है लेकिन सच है, तुझे गुस्सा होना है तो हो जा, मेरा क्या जाता है। अब्बे तो जाई तोहारी, जाई अब्बे, उठाई भी अब्बे चप्पल, मारब चारी चप्पल वही थोबड़ा में, जवनी है अंग्रेज के जैसे थोबड़ा तोहारी ना, होई जाई अब्बे गाँव के मेहरारू जैसा। तुझे क्या लगता है, हाँ, इतना अच्छा थोबड़ा ऐसे ही मिल गया है? ब्यूटी पार्लर जाती हूँ हर हफ्ते में। अरे तो हाँ, अब्बा कही थी बाटे, अब्बा गाई का गोबर मा बतवार थोबड़ा अब्बा हम खोसे दिया बाय। वैसे ही ब्यूटी पार्लर के काम घर ही होई जाई। अब वो रोज होई रोज। हाँ नहीं ताऊ। दाग धब्बा कालापन कुल दूर होई जाई तोरे थोबड़ा से। जे हमसे बहसी करबू ना त जानी जाई जानी, तोहारी निकारी लिया बाय हम। परानी, परानी, जानती हो ना परानी के का कहते हैं? हाँ, हाँ, समझती हूँ, जान मेरी निकाल लेगी ना तू। हाँ, तो समझत तो ही हो। चुपचाप ही हमरे संघरिया चला, नहीं जन पीछे में खींचती हो ना, अब अभी गइयन के बीचवा में बे डारी देब, डारी तू है। अब उन्हरे लात लाई लात तू है काट दी है, काट ही अच्छा खब। वैसे ही बलबलान चर्बी कुल पसी जाई अक्के दाई मा। बहिनी लोग, भैया लोग, गजब बेइज्जती है, गजब। ऐसा लगता है कि जैसे ये मेरी बहन नहीं, माँ हो गई है, माँ मेरी। ऐसी ऐसी बातें बोलती है मेरे को कि शर्म से आदमी जो होता है, इंसान ना, वो पानी में डूब जाए। मतलब कि ये कहावत है ना कि चुल्लू भर पानी में डूब जाए, वैसे ही काम करती है मेरी बहन, चुल्लू भर पानी में डूब जाए। कई बेरी कह चुके हैं, हमारी कौनो गलतियाँ नहीं बाटे, नहीं, लेकिन ई गाँव का मनई जवनी है, आई के हमरे बुढ़वा के चढ़ाई दियती है चार चूड़ी। हमार पतोहिया तो यकीन ही नहीं करती हमरे बाती पे। ऐसन ठहरावत है इनके लोग हम मैना कि जैसा कुल गलतियाँ हमरे बाटे। हम ही कहे रहन उन्हन के जिलेबिया तारे के, हम ही कहे रहन बनावे के, लेकिन अब कही का सकीती है, सबूतवा नहीं बाटे कौनो। अब वनहरे झटारिन, वनहरे झटारिन के वजह से आज ही हम जानती है बहिनी लोग, यस फंसी हन, यस फंसी हन, जैसे आसमान से गिरे आदमी आ खजूर पे अटके, वैसे। ऐसा घूरती है मार बुढ़वा, जैसे लागती है बखड़ा ले ली जाई। बोलबो ना करती है, बोलबो ना करती कुछ। अरे बोल दिया त कम से कम पता रहे, ई मना मन के चलती का है, दिमाग में चलती का है, बोलतव नहीं है। जैसे ही लागती है कितनी बड़ी पापी हम हुई। यमराज हम्मे सजा दिए जाती बाटे। हे अम्मा, अम्मा हाँ, आज ही तुम्हें पता चली, बिना गलती का जब सजा मिलती है, त लागत कैसन है लागत। हमन के जौन बिना गलती का सजा दियती रही हो, आज तुम्हें थाह लागी था। घुरही जलेबिया बिकाए अम्मा मेलावा में, घुरही जलेबिया बिकाए अम्मा मेलावा में, लई आई हौ गरम में छनात हुई तेलावा में। घुरही जलेबिया, घुरही जलेबिया बिकाए अम्मा मेलावा में, खाई के रहा तुहै जिलेबिया त। रही ना, कहती रही तोहरे बापे क घर हुआ, तोहरे बापे क घर हुआ। त हाँ अम्मा, हमरे बापे क घर हुआ, हमार बाप आज तुहई कुटिहैं, ये नाही तउ तुहई का लागी? एतनी मामूली हम हन, एतने आसानी से तू हमें धमकाई सकत है, धमकाए? जाओ, तू हमें धमकाए रही, बाप हमार तुहई धमकइहैं, तुहई। ये अम्मा, अम्मा हो, बहुत पतोहियन वाली करती रही ना, आज यह पतोहिया तुहई ना बचाई, काहे कि गलतिया तू अइसन किहे हयू, जिलेबी खाए गए रही सगल की पतोहियन के हाथे। अब तोहारी हुई, बनी कचूमर बनी, आ हुई पिटाई। अरे बोल दे ना समीतू, नहीं ते बोल दिया कुछ। हमार जियरा होत है धकर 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 धकर, ऐसा लागत है कूद का करेजवा बहरवा डड़ियाई जाई बहरवा। अरे बोल दिया कुछ, ऐसा सुसहन नियस ताकबा हम्मै ना तो हमरे डेरी लगी जाई, डेर से हार्ट अटैक वटक टैक I जाए, तो होई जाए राम नाम सत्य है। ये काम लुहा। का बोलन सासू अम्मा, बोले लायक तो छोड़े नहीं हऊ। सासू अम्मा, तुहें जिलेबी खाए से हम मना किए रहन, हमरे नहीं तुहें जिलेबिया बनाई के दिहन, त तू सगल की पतोहियन के लगा चली गई जिलेबी बनवावे। सासू अम्मा, तू हम्मन के पीठी में खंजर गोभे ही, पीठी में। अरे जीजी, तोहरे पीठी में खंजर गोभिहैं सासू अम्मा, लेकिन हम्मन का करेजा प खंजर गोभिहैं, सीना में खंजर गोभिहैं। समनवे से हम्मन के रोकती रही, कहती है हाँ बड़की जीजी नहीं है। अउरी त अउरी जतने हमरे अगवा जा कोशिश करी, वतने सासू अम्मा आपन हथवा फैलाई दियती रही। ऐसन लागती रहा कि जैसे यतने प्यार से कहती है कि जा वही खुरपाती है हई तोहार जीजी। प्यार मोहब्बत ना ना ना, धोखा धोखा, खाली खाली धोखा। अब होई गए, होई गए जवन हुए के रहा। तोहरे लोग तो हमरे पीछे हाथ धोए के पड़ा है। और वैसे हम 100 दफा कह चुके हुए बे, 1000 दफा कह चुके हुए बे कि जलेबिया हम ना बनवाए रहन, वन्हन से हम बतिये ना किहे रहन, यक्कौ टुअक, यक्कौ टुअक बात ही ना किहे रहन। जब उन्हरे बनाई ढारी बहिनी, तो हम काव कह सकिती है, काव अब कह सकिती है बुढ़ऊ? हे हमरे मनसेधू, हमरे सैया, ऐसा जे डंडा लइके ठाड़ी रहब त गाँव जवारी में हमरे इज्जत के फलूदा होई जाई, फलूदा। हे हमारी सैया, डंडवा रख के हमसे बतुआओ, बतुआए त दूर की बात है, तू त बोलबे न करती है। हे बनवारी के पापा, हे बनवारी के पापा। चुप जा हरामीजादा, नहीं मार डारब आज। ऐसा लग रहा है कि जैसे आज बुढ़िया का सामत आने वाला है ना छोटी। बाप रे बाप, अब त ई बुढ़िया हमनी का एक ठो लाही, एक ठो सरसों बराबरी ना भाव दी दादा। हमनी के वजह से फंसी गई, फंसी बेचारी। अरे तो तू ही तो जिलेबी बना के सासू अम्मा को पटाने वाली थी, ले पट गई ना तेरी सासू अम्मा। हँसी ना रे दीदी, हँसी ना। नहीं उठा के बा पटक दिया पटकी। जाई टंगरी वंगरी टूटी तोरी, हाँ नाही त। अरे मेरा क्या, तू अपना देख अपना। तेरी सासू अम्मा तो टाई टाई फिस हो गई। ऐसन लागत है कि जैसे तोर सासू अम्मा होबे ना करे, ई मेर के ते बात ही करती है। मुझे केवल बीरेंद्र से मतलब है और इस घर की प्रॉपर्टी से, और मुझे किसी से भी मतलब नहीं है। होंगे तेरे सास ससुर, मेरे पास तो मेरा सैया है, सैया सिर्फ, केवल मेरा। खाली तोर घमंड, हाँ, और कुछ नहीं। बीरेंद्र का तो बहकावे कोशिश ना किया, वो हमार हुआ, बस हमार हुआ। हे बाबूजी, बाबूजी, हई कहा कुतिया सुने नाई है, हम तो कई बार माई का मुँह सुने हैं, यानी लाते के भूत बाती से ना मानते हैं बाबूजी। हई देखाओ, हई देखाओ, हमरे कुतिया हमही काटा। चुपाई जा बूढ़ा टूढ़ा, नहीं मार देबे एक लात, बैठी जाबू अब्बा यहीं, जानी जाए आओ। हाँ नाही तो गंगा राम के बिटिया जवानी तू बौरानी हौ ना, बलबलानी हा, चरबियानी हा, पसाई लेबै तोहार चरबी। कुतिया क्या हुआ रे? क्या हुआ कुतिया? हम बसंतिया के बोले हैं, यानी हमारी बिटिया हुआ, त काहे तना हक नाई बाटा हमारी काहे का? हाँ अम्मा, हाँ, हमारी कुतिया हमही काटे, हमरे बोटिया सब मा बाटा है। आ जाए तो आई मजा, तोहारी कुल डायलॉग ना आज ही निकरी जाए, आज भुलाई जाबू, भुलाई कुल डायलॉग के। सही त कहती बाटी, उ गलतै का कहती है, लाते का भूत बात इस थोड़ी ना मानती है बुढ़ऊ टूढ़ऊ। तू लाते का भूत हुआ, लाते का, ततने आसानी से बात इस थोड़ी ना मानी सकती है। ले बड़की जीजी, होई गई इमोशनल ड्रामा चालू यानी काय। अरे ये हमन का इमोशनल ब्लैकमेल करती हैं। कुछ नहीं हमार जीजी, कुछ नहीं। बूढ़े हुए प्रसाद का जड़िया, कुल प्रसाद का जड़िया बूढ़े हुए। अगर बूढ़े ना होती ना, तो एनरे दोनों नट्टिनिया कट्टिनिया हमरे घर मा एक बसेड़ा ना डरती। हलिया बंधन के हम नौता दिया रहन कि आया हमरे घर में रहा। देखत है बनवरिया के पापा, बेतुकी बात करत है हमारी पतोहिया। हई, ई त जनते हयू, लेकिन कबो हमार कहा नाहीं मानती है बूढ़ा टूढ़ा, मानती है गंगाराम के बिटिया, हाँ? यक घूसा मारब, यक लात, यक मुक्का ना, जाके गंगाराम के गोड़ी में गिरबो, गोड़ी में। या बनवारी का पापा, तू हमारी खाली खाली पतोहियन के अगवा बेइज्जती करत या बेइज्जती। तुहसे हम का नाई कहेन, कहा त गटई भर पानी में खड़ी होई के कही कि हम ना कहे रहन हमसे जलेबिया बनावे के, ना खाया हयन हम यक्कौ दाना। तू गटई भर पानी में का बुड़े लगबू? अजा कहबू ई बतिया ना त हम यकीन ही नाई करबै, जानियो। ये बुढ़ी फंस गई, फंस गई ये बुढ़ी। बेचारा बूढ़ा टूढ़ा फंसी गई बेचारा, खाए होती त फंसती त बतिया वाला गिरहा, बिना खाए बेचारा फंसी गई, बिना खाए। सासू अम्मा, तू हमन के ना जानत है, चोट के जखम ना दिया, यू दिल पे जखम दिया, यू दिल पे। आ जौन दिल पे जखम रहती है, उ चोट, जौन चोट कटपिटी लागत है, उ तो भरी जाती है, लेकिन दिल का जखम भरती ना सासू अम्मा, भरती ना कि ना हमार जिज्जी? झूठ बोली थी है? नहीं, एक नंबर बात कहती है ललका दखिनहा। ए सासू अम्मा, तू हमन के ना धोखा दियो, खाली खाली धोखा दियो है। अरे हमारी दादा, अब धोखा देन